बिटिया, अब आपन तू ख्याल रखा, अठवा लग गवा, अब एक्कई महीना में तोहरे होई जाए। हाँ मम्मी, सही कहा। हाँ, इही बिदे तोहका यहीं बोलाइ लेहे, ससुरे में रहतू ना, देवरान जेठान ननद तोहर खाइ ले जातिन तोहका। कमवई के मारी पटियइती करत रहतिन, कहीं भौजी नाई करत हइन त हम काहे करी? उहई चीज ना, ससुइये तोहर डाइन बाटई, कुल तोहइन से करवउतई, अउ हम जानत ही तोहरे लल्लई होइहीं। हाँ, ई के नाते हम सोचत ही ना, तोहई यहीं रखी, अउ खूब खियाई पियाई तोहका, खूब मोटाई जा ना। अब केतना मोटा मम्मी? पानी पीबू बिटिया? हाँ, मंगा दे। बतावल, हमरे बिटिया के पियास लग गवा बा। कहाँ गए दुलहिनिया? पानी लेहे आउ त। ले पीऊ। कैसन यहाँ घर के बिटिनी भैया, इन्हें मुड़वा उड़वा खोल के चलत हन मम्मी। अरे राम रे राम, घमंड बना थोबड़वा जौन रच के निक पाए हइन। हाँ, बड़ा घमंड ये बा। घर के पतोह हऊ बिटिया, ना हमरे बिटिया के दाज मिलेबू का? देश कमाई भई हऊ है। तो का करी मम्मी, घरे में तो बाई ने जने केहू देखत है का? हाँ, बोले बिने तो तेज ही हऊ। ला पानी उठाए के लेके जा, माथ धोइने आवा। आ जल्दी जल्दी चला करा। एनहु खोवैया बा का मम्मी, पेटवा फूला बा? बा एनहु 5-6 महीना का बा। बिटिये टिटिये होए इनकरे, और का जानत हऊ बेटवा होए का, बिटिये टिटिये होइहीं। तब त मम्मी तोहके कुल भारी पड़े इतना काम करे में। त उहै त ना दुनो जनी सघई। अब का करबै, भारी पड़े त हम अपने बिटिया के ध्यान देबै, वो अपन बहिन बोलाए लेइहीं अपना बिदा। हाँ, यो बात सही है कि नहीं? करे बिटियवा, का बा? उनकरे होई जे त नेगवा कैसे लेबे, तहूँ त बगलिया सोई रहबे। त नेगवा भला भुलाबै क्या? हम तबो लेबै। हाँ, उठी जाए। और का हाँ, ना? लल्ला उल्ला छोड़ के उठी जाए, नेग लेहे। और का? उनकर उहे हरवा मांग ले। बियाह जन बियाहवा में हरवा पाए रही। हाँ, हाँ, उहे मांग ले। सही हाँ, कहू। और का? माँ बिटिया इतनी सुंदर बा, बिट्टी रे, तै पेटे में रहे, नगद नगद चीज खात रहे, तब तो नेकुरा बड़ा होई गे कन्नी कैसे। मम्मी मजाक मत ले, जाए दे। इतना ही नहीं आए, दूध एक दांत तोर बड़ा निक रहा, ओकरे बाद जब दोबारा आए कुल बीड़र बीड़र आइ गए। हम चाहत रहे हमार बिटिया सबसे सुंदर रहे, लेकिन अब ई आई के तोका काट ही दे, तो बिट्टी माने के पड़े। जाए दे मम्मी, भगवान जैसे बनाए देन वैसे ही सही बा, जाए दे। रच के सुंदर काहे न इतना घमंड में हमेशा ऐंठत रहथिन, कितना सजत हिन, नहाई लेहिन न, नहाई धोई लेहिन त आधा घंटा मेकअप होए। ऐसन लगत आजे गौने से उतरी हइन, मार लाइनर, मस्कारा, ओथा कुल छोपे ऐसे ही रोज सजी रहथिन। बतावा, हाँ, पता नहीं केका देखावत हिन। टक्कर देथिन तोहार। एक पड़ोसी बाटे जानू, जीव बिवाए रहत है, आई आई इनकर कान भरत है। ओका तब राड़े का आइन न देबई आई। हाँ, उहे सिखाए बा, तब ऐसे ही करता है। उहे कहे, "हे नाई लगाऊ, हे नाई लगाऊ, हे लगाई ले, हो लगाई ले, चलबू मार्केटे, हे लेबू, हाउ लेबू।" खूब मत आवे देवा करा ना मम्मी, ऐसा लड़की के घरे मेहरारू के। आई बिगाड़ देंगी, उन्हें चढ़ाई बढ़ाई देंगी, त का करबू? अब तू ना आई रहू त अपन बोलत रहिन, उठत बैठत रहिन, अब तू आई गई हो, तोसी बोलई ने। हाँ, और का ना, का जरूरी बा केहू घरे में आवई है? बिटिया, हम त चाहत ही नाई है, ओकरे लड़के बच्चा होई। जाए दम। तोहार हो त बिट्टी, उ त ठीक बाटे। अब उनकर होई जाए, सब उनही में बेहबल होई जाए, अउ मान लो उनकरे कुछ होई गया, दुनिया कहे कि अरे पतोहिए के भवत नाई, इतना हल्ला गुल्ला भवा नाई, कुछ करू सोहर मोहर, अउ बिटिया के होई गया, त हम सोचत ही कुछ खियाई देई, मर जाई बेटवा। गिरवाई देते न मम्मी, अबे कई दिन भवई कवन। पागल है का डैनिया, बाहर डॉक्टरी में जाबे, गिरवावे उरवावे, त सब का कहे, "एनही के सास आइ बाटइ अपने पतोहू के लड़किया गिरावइ बिने।" एक काम करी का, पपीता खियाइ देई। मम्मी, ओसी गिर जाए। हाँ, कच्चा पपीता गरम कइ दे, खुदइ भक्कस फेंक देई। हाँ, लेकिन ई बाटइ, 5-6 महीना क होइ गवा, पता ना गिरे कि ना गिरे, 1-2 महीना रहा तब गिरत है। तब दवाई खियाइ देना मम्मी। दवाई ववाई ना काम करे बिटिया। एक काम करा, छोड़ा जाए दे, कुछ न कुछ उपाय सोचहिन के पड़े। तू ना जा देखा किचन में का करत हइन, काम धाम करवावा, खाना पीना बनवावा। हम? उनसी बनवावा जाए के कहा, और का? हाँ मम्मी। और जवन तोहर बिटिया मन कहे खाए को, मोमोज, चाउमीन, बर्गर, पिज्जा, चाहे जवन तू बताऊ बिटिया, ललाऊ जिन कौनो चीज बिने। हाँ मम्मी, तई है ना, बाजारे से लिया के देबे, और का? नहीं, अरे एक जनी बाइन बनवाऊ बेनसी। हाँ, और का ना, और का? ऐसी अच्छा काम है। और का, घरे के बनवाऊ बाई, बाहरे का ना नुकसान करे। हाँ, सही। हाँ, जौने उ थूक फूक न चुआवे, पैदा होई जाए, त इंदुआ की नहीं लारे चुए। मम्मी, सही कहत हो। जा देख का करत हइन। जा। जा, आराम से, देखा, आराम से जाऊ, माँ बिटिया, देखा, अठवा लाग बचाऊ, अब इहे बचाई देबू, त कई महीना में होई जाए। मऊ चाहते कब लल्ला होई जाए मेरे बिटिया के। नानी, ए नानी, हाँ बेटवा, नानी, हाँ बेटवा, मजा आई है, घरे में एकदम चेहकारी बोले लागे। दाल चावल होइ गया, भिंडी के सब्जी बनाइ ली, फुर्सत पाई जाई। का बनवत हौ भौजी? भिंडी बनवत ही। का रोज रोज भिंडी लिंडी बनवत हौ? ये त हम अपना घरौ खात रहे, कुछ और बनावा। तब का खाबू दीदी? कटहर बनाए दे भौजी, बहुत खाए मन करता। अम्मा कल लियाई दे, बनाई दे। हाँ, खूब चटकारे मसालेदार बनाए देना, मंगवा देत हई। ठीक बा। हाँ। ए दीदी, चाउमीन मंगवा दे, तुम खाई ले। का करबू चाउमीन खाई के? जोन लड़िकवा पेटवा में बा, मर जाए, वही में लपेट ले ओकरे गटैया में, जानू नाई। लचिकवा अपन ख्याल नाई रख तू, अपन नाई कम कम लड़िकवा के तो बारे में सोचे। चाउमीन खाई, 12 हाथे जीभ वैसे ही होई गवा बा इनकर। अब हाँ, अपनो खात रह, मंगाई ले लापा से। दुआर मोहार गन्नाता, एक जनी फुलाए फुलाए बैठी हईन, बटोर दही त बियाई जइहीं ने, भक्क दनी निकरि आए। हे मम्मी। का बिटिया? कटहर खाए के मन करत रहा, जाते ले उते। अरे बिटिया, तोहार ना आई, हमरे नतिया खाए के मन कहत, बतावे चाहे न, रानी जात ही अबहीं कटहर ले आउब। हाँ मम्मी, औ कहती भौजी के समझौते नाई का, का खाए के बा, का नाई, कहती ना मोक चाउमीन मंगवाए दो। चाउमीन नाई, उन्हें यहाँ के खियाई देबै, वहाँ जात ही ताला में से केचुआ खन लियो बे, दे देबै चापई, भतार की क्या टाऊ। हाँ, वही तो ओकर नुकसान करे, बतावा लड़किया के। नुकसान करे? और का ना? तब जात ही एक तसला ले आओ खाई, यही तो हम सबे चाहित है कि नुकसान करे। हाँ मम्मी, सही कहा थे, ले आए। हाँ, ले आवत ही। नुकसान नहीं करे वाला चीज। कह दे भैया ना चाउमीनिया तोरा जिन, खड़ा ही खड़ा दे दे चाउमीनिया, जौने खड़ा ही लील नहीं, वही ना बाज के मर जाए लड़कवा। हाँ मम्मी, सही कहा थे। हम तो कितना दिन से चाहत ही बिटिया के मर जाई, मर जाई, बचाए आवत आटे। हे बिटिया, एक काम करबू? का मम्मी? अब हाँ जइहीं छते पे कपड़ा फैलावई, त तू जा एक बाल्टी निरमा घोर के लड़ाई दे, छटक जइहीं पक्क से, पेटे में ऐसे दबाव परे, भक्क से बियाही जइहीं। हाँ मम्मी, सही कहा थे। हाँ, मजा आ जाए, मर जाए। टंकिया खोल के पानी मिलाई के डाल दी ना। बाल्टी में घोर के लड़ाई दे। हाँ, ठीक। टंकिया पे चढ़ाई जाबू बिट्टी, तोहरा असर पड़े ना। हाँ मम्मी। हाँ, बचाओ तोहई जिन पलट जाऊ। नहीं मम्मी, आपन ख्याल रखो। जात ही बिट्टी, जा हमरे पर्सी में से पैसा ले आओ, 50 रुपया। ठीक। जाई कटहर ले आए। तू कुछ खाबू मोमोज ओमोज? अबे तो कटहर के सब्जी खाली बनवा। अच्छा, ठीक बा। जा लेके आओ पैसा। बतावल, हमरे बिटिया के कटहर खाए के मन कहता तो बतावा चाहे ना, तुरंत जात ही कह दे भैया चीरा कटहरवा। ले आओ बिट्टी, ले आओ पैसा दे, चली बजारे। अबे मम्मी आए ना, पता न कितना देर में आए। हे हो, कहाँ? जात है अंदर, तोसे कौनो काम वाम ना। और वैसे जब हम जात रहे भाभी से मिले, का बिलरी नहीं मार रस्तो काट दू है तू आई के। जब देखा तब आ जइहीं। अरे बाप रे, ऐसन लगत यहाँ घर के मलकिन यही हईन माई। आवत मम्मी के बताई थे कुल ना, जौन भौजी के जाई जाई चढ़ावत हिन। का हो सखी, जब देखी थी तब तू ही किचनवा में मोलियान रहत हू, हमेशा काम करत रहत हू, तोरे लड़किया होइए तब आऊ। तो का करी, काम धंधा बा, करही पड़बे करे। और जौन बहरवा आई बा लड़किए के है? उ हमार ननद हैं। अच्छा, अच्छा, ई सब बतिये छोड़ा, हम गलियारा में खड़ी रहे ना, तोहार बूढ़ा कहूँ जात नहीं ना ते हम आए हैं। जात रही बाजारे, कटहर लिया, हमार ननद खाए वासी रही ना। हाँ। कटहर के सब्जी। तू ना कुछ मंगाओ खाई ओई बिदु? कहे तौ चाउमीन लियाए बदे, पता न लियाई हैं कि न लियाई हैं। काहे ना लियाई? अपने बेटी तू कटहर चली गई लियाए, तब तो कर ना लियाई ही। जाए छोड़ा। तोहरे पेटे में लड़किया उड़किया बाटे, कुछ करा। का हो, आइयो बुझावे बिने तू, पतोहू के हमरे भड़कावे बिने? तोहे केतना दइया कहे है कि तू जिन आवा कर हमरे पतोहू के लगे। आए रहे इनसे लहसुन छिलवावे, बोलावत रही नहीं। तो कवन जरूरी रहा, तू लहसुन ना छोल पावत रहू? अरे अम्मा, हम बोलाए हैं ना, रची काम रहा। कवन काम रहा? यही हमार दरिये बिटिया बोका बोलाए ले हो तू। तो बोलाए तो कब के मोबाइल चलावत आइन है। तार बिटिया कबो करे माटे जन करे ही है। Shut up! ज्यादा बोलबू का? जा यहीं से हटा। जात है ये। ए पतोहू, हाँ, माँ। ध्यान देवा करा, अड़ोसी पड़ोसी हईन, इतना जिन मिला जुला करा। इनकरे हाथे का वहाँ कुछ खाए पी लेबू तू, भूत प्रेत दे देही तोहरो पेटे में लड़के अब तक। हाँ, अम्मा सही कहत हूँ। ऐसे कहब तब ई माने। ठीक बा, छोल छाल ला, तैयारी करत हूँ ना? हाँ, लिया ये कटहरवा, अम्मा। हाँ, कटहर है, लइके आई है, ला खूब निक बनावा, हमार बेटी ये खाए। आ खूब मजे के प्याज उआज पीस लिहू, खूब गाढ़ा ही बनाऊ। हाँ, अम्मा, बहुत बढ़िया सब्जी बनाऊ भाई। हाँ, ऐसन बनाऊ जैसे लागे मुर्गा। हाँ। हाँ, और उ छते पे जवैया रहू कपड़ा फैलाबी ना। अबे ना आई गई, वहाँ जाबै। ठीक बा, बनैले कटहर, माँ बेटी ये खात रही, तब जाए आपन ना। ठीक बा। ठीक बाटे है। कटहर के सब्जी बनी। तब जाई छते पर से कपड़ा उतार के ले आई कुल। ए बिट्टी, बिट्टी। का बा मम्मी? अरे कहत ही, गई रहे पूछे त कहत अबे नाई गई है कपड़ा उपड़ा डाले बिना। हाँ, अबे तो नाई गई, हमहू देखे रहे। हाँ, तो चल आओ, चल, चल। बल्टिया बा ऊपर, हाँ? हाँ, बल्टिया छोड़वा कुल बा। चल, चल। आवत होइहीं अब, हाँ। हाँ मम्मी, जल्दी जल्दी कई भाग यहाँ से। जल्दी जल्दी कई के गिराई देता ही, यहीं छटक के गिरिहीं। मजा चल रही सुने जिन गाना बजाई, हम सब डांस करा जाई। हाँ मम्मी, सही कह रही। ये देखो, गाछ हम सब सुनबे नहीं करे। अड़ाओ जल्दी मम्मी अब। हाँ, आई जाए। हाँ, ठीक बा। अरे चुको, भागा, अब आवता। चल, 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 लुक के देखा जाए। अरे बिटिया, भाई जाता ही उतारा, ये नहीं अंदाजा नाई न बा, इनकर गड़िये टूटी जाए। मजा आई जाए। जाता ही, जाता ही, जाता ही। हाँ, जाता ही। जाता ही। अरे दातरी की सत्यानाश कर दिए, सीकर निकास गुजरी आई गई पड़ोसिनिया। भाग चल, भाग चल। कुल किया करे पानी फेर देस। आई हो। का बा छोटका? पता न के निरमा गाज ओज गिराई देब, हम गिर गए, हमें लाने तोरे बुढ़िए कौनो चाल है। नहीं छोटका, हमार अम्मा ऐसे थोड़ी करी, लोग बिटिया के लड़कियां हुई है, बहाई है। इतना तेज हम गिरे, मार करिया टूट गई, हमें लाने तार बुढ़ी तोसे जरत बा, तार बच्चा देख के। नहीं, हमार अम्मा ऐसे काहे करी? अरे तू ना जनबू, बिटिया और पतोह बहुत फर्क होत है, तू हऊ एकदम बैल, तोसी के बोले, हम जात ही अब। जाए दे मम्मी, जवन होई के रहा होई के, टेंशन मत ले, कुछ और किया जाए। अब काव किया जाए बिटिया, तीन तल्ला चढ़त चढ़त हालत खराब होई गवा। कैसे गए हम कहे निरमा सिरमा लड़ाई देई, गिर फिर जाई, तहाँ पड़ोसिनिया अउ लुक लुकात लुक लुकात डैनिया चली आवत है। दरवाजा बंद कर देवा करो, ओके अवहा मत देवा करो, उहे तो कुल बीच में दरार पड़ी जाता है के। उहे तो ना, आईनो टूट पड़ी तब से उ जान गई। तो मम्मी जाए तो चलो कुछ और सोचा जाए। हाँ, सोचे का बा, कटहरवा नहीं गई रही, दवाई लेके आई है बिट्टी। हाँ, तब तो मजा आई जाए। मेडिकल वाले से कहे रहे, हम कहे कि बाटे एक देवरान, ओकरे चट्ठ लड़के होई गए, अब ना चाहत आटे, कहे धीरे धीरे रोज दूधे मिलाई के देबू, तो एक दिन खराब हो जाए। त वहीं झोलवा में धरे आई। हाँ। लइका आओ ना, मिलाई जो लइका आओ, मिलाई दे धीरे से। कल्ला भाभी पी ले, सोची ही कि प्यार आवत आटे। जो, जो, जो। हाँ, हम नाई चाहत ही कि ही में नहुक लड़किया होई जाए, नहुक लड़किया होई जाए। आइन हमरे बिटिया खाली रहे त कितना मान जान होए, और इनकर गिर जाए त कह देब, "तू त बाझिन ठाटिन हो, तोहार खराब है, हमरे बिटिया के देखा होई ये निकलल्ला।" बड़की आइन है। आज भौजी के पियाई थे, और मजा आए। भौजी, ए भौजी, यहाँ आवा। ए भौजी, तोके बा हम दूध बनाई के लिया, ये मस्त मलाई वाला खोया, काजू, बादाम कुल डाले हई। बढ़िया भाई बनाई के लिया आई। हाँ, तू पी ला और लड़का तोहार स्वस्थ रहे, एकदम सुंदर, गोर, एकदम नगद पैदा हुए। तू पीऊ दीदी? हाँ मम्मी, हम बनाई के दे रही, हम सोचे तोहू पियाई देई। और का ना? हाँ, हला। हे भगवान, सत्यानाश होई गई। गिराई दू तो तोरे मन खोई गई। दीदी, पोछ देत हई। पोछ देत हई। लगत अमृत के धरिया पी के आई बा काई। कुल प्लान हमार चौपट होई जाता है। जाए दे, चलो कुछ और सोचब। हे गणेश भगवान, इतना दिन से तोहका पूजत ही, अगर कुछ देइ क होए त एक्कै चीज दिहे, पतोहू के पेटक लड़के मारी ना आया। हे मम्मी। हाँ, गिर गई, गिर गई ना, गिर गई होए, गिर गई होए, पक्का गिर गई होए। गिलसिए गिर गई मम्मी। सत्यानाश, गिरावे चाहे का, गिरा देत गऊ का? लबलबही यहू कपनी यहू गिरा दिए हो, बुद्धत तेरी की। नाई मम्मी, हथवा में देत रहे, तबे ओकरे हथवा से छटक गए। हाथ भतरा गाड़ी लेखा पी नाई पाएस। भगवानौ लागत उही के संगे हन का? हमहू के लागत है। का भगवान दिन रात तू अगरबत्ती देखावत है, त हम का देखाइत? हमहू त अगरबत्ती देखाइत है। इतना दिल से पूजित है, सुना नाई। का कहा? अच्छा, कहत हन 2 दिन हम और लागे मर जाए तब। चला तब। हाँ, वैसे हम सबे होई थोड़े देर। चलते कान हॉस्पिटलिया में डॉक्टर वाइस बतियाई ले। चला मम्मी। हाँ, और का ना। अब वैसे वो 1 महीना और डाक गवा। अब आज बिहान में होबे करे, कब का डेटा देहब तोर? काले परवा के तो देहे बा। अच्छा, तो चल पहिले ही आज वही चली। परवा के देहब, आजे निकलवाई ले तोर, खिलावे के मन कहत हमका। हाँ, चल, चल, चल बिट्टी। चली फट से, ना तो जीव बिगवाई ले हईन है। अमृत के धरिए पी के चली आई का राहड़ के बिटिया। दुलहिन, ए दुलहिन। का अम्मा? चला हॉस्पिटल, जल्दी चला हॉस्पिटल। अम्मा, अबे 2 महीना बाकी बा है। अरे, 2 महीने भले बाकी बा, आजकल सतवासा होइ जात है। जानत हू पतोहू, हम चाहत है कब तोहरे लड़किया बच्चा होइ जाए, घरे में किलकारी बोले, एकदम खुश से रही हमहू, सोहर मोहर गवाई, है कि नाई? हाँ, हमार अम्मा मानी ही कि। और का, काहे ना मानब जानब? केतना ना हमरे पतोहू के लड़किया होए, मानब जानब ना, यही घरे के वारिस देत हू। और का ना, अपन रहे खेले कूदे। तब का, दरे दरे खेले कूदे, दादी दादी बोले। और का। हाँ, चला तब चला। चला बढ़िया, अभी त पागल गेगल है, एका बहकाए के कुछ भी कह देबे, एका पता ही नहीं चले। चला, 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 लड़किया खिलाई। हे डॉक्टर साहब। हाँ, बताइए। उ कहत रहे कि बिटिया के त अपने हर महीना उबई करे थे देखावइ यहीं। जी। अच्छा है तू, पतोहियो हमार प्रेग्नेंट बा, लेकिन ना उ बच्चा उच्चा नाहीं चाहत आटई है। क्यों, क्या हुआ? वो बच्चा नहीं चाहती है? ओ का चाहिए, अब जानत हो त महतारी हन, चाहत हन बावंड पैदा कर दे। हम नाहीं चाहत है डॉक्टर, 15 गदेला होइ जाए उनकरे। ये सब काम हमारे यहाँ नहीं होता है। डॉक्टर, 10-20 हजार ले लिए। अरे, आप 50,000 देंगे, इलीगल काम है, हमारे हॉस्पिटल में ये सब होता ही नहीं है। गिरवाए दे डॉक्टर साहब, होई पावे, देख ला, देख ला, बतिया ले। जब एक बार हम बता रहे हैं कि हमारे यहाँ से ऐसा काम नहीं होता है, तो काहे जबरदस्ती कर रही हैं? डॉक्टर, पैसा कौड़ी दे दिए जाता तो कुल होत है। नहीं, बात तो करा। नहीं, बात नहीं हो पाएगी, जबरदस्ती आप मत करिए। अच्छा, चला देखा तब कब तक होए। चलिए ठीक है, अल्ट्रासाउंड कराइए पहले। सतवासा ही उनका चीर फार के निकाल दा, और ओकर बाद हमरे बिटिया के देख ला पहले, हमरे बिटिया के चला देखा। शांत रहिए, बार बार बिटिया बिटिया कर रही हैं, पतोहिया को नहीं बता रही हैं कि क्या दिक्कत है। पतोहिया के छोड़ा डॉक्टर, हमरे बिटिया के देखा, जल्दी आवा, जल्दी आवा। चलिए, आ रहे हैं। हे डॉक्टर, हे डॉक्टर, चलता हमरे बिटिया के देख लेता। बिटिया के देखा, इनका का, इनकर चक्कर पड़ा, इनका छोड़ा। शांत रहिए, जब से आई हैं बिटिया बिटिया कर रही है, किसी की बिटिया नहीं है? इसको भी तो देखना जरूरी है, इसका भी तो नजदीक आ गया है। अरे तो केहू के बिटिया है, नु हमार बिटिया हवई। है तो बिटिया ही किसी की, जैसे तुम्हारी है वैसी और किसी की है। तो देख रहा हूँ, चलिए आ रहे हैं। हमें निपोरा जिन बतावा, आवा। एक मिनट, चलिए आ रहे हैं। अरे बिटिया, तू रचकेउ चिंता जिन करा, डॉक्टर के लगे गई रहे, ओ नदी के गाड़ू ना, वही सब खइवा के पीछे पागल हन। हम कहे, "ओका का देखत है?" निबहरू कहत हन, "ये किसी की बेटी नहीं है।" हम कहे, "राँड़ के बिटिया होई, केहू बिटिया, हमार बिटिया हईन।" घबराहट होता मम्मी। नाही रानी, तू घबरा जिन, उन्हें राँड़ के बिटिया देखू, बिटिया टिटिया होए, तोहरे जोड़वे बेटवा होई। भगवान करे जल्दी से होइ जाए। हाँ, गई रहे ना, डॉक्टर से कहे है, तो डॉक्टर गए रिपोर्ट आनाई, आई जाता है ना, बांधे को खुशखबरी सुनाई हमरे रानी के। आवत है ना डॉक्टर। हाँ डॉक्टर, बतावा। हे डॉक्टर, तोहका पता बा, 2 किलो वही लड्डू धरे है, सोचत ही बटवाई देता। आखिर हमें पता ही बा बेटवा होबई करे, बटवाई तब से सब हॉस्पिटल में खात रहाई। तोहे पता बा डॉक्टर, अगर एक ठे भवा तो सोनू रखब, दुई बेटवा भवा तो सोनू मोनू नाम रखब, नहीं चुन्नू मुन्नू, उ ज्यादा अच्छा रहे, चुन्नू मुन्नू ना बिट्टी। हाँ डॉक्टर, बतावा डॉक्टर, का भा रिपोर्टिया देखा, का भा? इनका बच्चा पेट में एक्सपायर हो गया है। ऑपरेशन करके जल्द से जल्द निकालना पड़ेगा, नहीं तो इनके भी जान के खतरा है। अरे, ई का बा, मम्मी? अरे, ई का कहता डॉक्टर? मजाक नहीं डॉक्टर। नर्स, तुरंत इसको स्ट्रेचर ले चलो, ओटी में लगाओ। Mummy, mummy. अरे हमार बिटिया। ई का कहत हन मम्मी, झूठ बोलता है ना। अरे बिटिया, शांत रह, बर्दाश्त कर, जाए दे, भगवान के घरे देर बा अंधेर नाई, फिर होए ना रानी। नहीं मम्मी, हम ना झेलब। अरे डॉक्टरवा झूठ बोला तो होइ सकत सही होए, बे रुक, हम पूछी थे ना। मम्मी, तू पता कइ का वहाँ, जल्दी पता कर। अरे मोरे माई रे। ए बिटिया, ए बिटिया, शांत रहो तई ते। हम का कहत ही, तोर बच्चा खराब होइ गवा, पेटे में खतम होइ गवा, उ सब खइयवा के त नाई ने। चिंता जिन कर, हम बदल देब लड़कवा, कह देबै तोहार मर गया, और तोहे दे देब उनकर लड़कवा। अपन रोही गई ही त खुशी से रहे, हमार बिटिया महतारी के रहे, कवन चिंता तोहका? जा मम्मी, जल्दी कर, हमें बहुत टेंशन होता। जैसे ही उनकर लड़कवा होए ना, झट से तोरे कोरा म दे देबै, और ओकरे बाद उनका हल्ला कइ देबै कि तोहार खतम होइ गवा, अपन झेलही, तै लेहे, चिंता जिन कर ना। लड़के बच्चा तोरे होए, जानता है इतना दिन से होत नाई बा, ससुरे वाले वैसे कहत हन बाझिन ठाटिन, तोका होइ जाए त अपन ओहरो से मान सम्मान मिले लागे। हाँ मम्मी, हम यही सोचत हई। हाँ, चिंता जिन करा गुड़ुई, चिंता जिन करा, आवत ही। जल्दी आओ। बतावल, इतना कोशिश करे अपने बिटिया के, कटहर मटहर पूड़ी पकवान कुल खियाए, हमें लागत आधा ट्रक त नारियल पानी पीना आए होइहीं, तबई लागत बूड़ के मर गए का लड़कवा। कुछ खिलाने पिलाने से नहीं होता है, ये लीजिए, आपके बहू को बेटा हुआ है। ला, आई गयन करिया मुँह बाई के बानर, ये मन त कहत मुड़िए मसक देई। लेकिन जैसे अपनी बिटिया को मानती हो, ऐसे और किसी की बिटिया को मानी होती तो आज उसको भी लड़का हुआ होता। बोलबा का ढेर, तू डॉक्टर है, डॉक्टरेट नहीं रहा, समझ में आई? जब से आई हो मैं देख रहा था, बस बिटिया, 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 बिटिया की थी। क्या मिला बिटिया से? अच्छा हटा, जले पे नमक छिड़कत है, निबौरू नहीं ते। वही हाल बस, सुपवा बोले चलनिये बोले नदिग्याड़ू, इनकर इहे चली देखी बिटिया के सबे का कपारे बैठा रहतन का, उला लाला, उला लाला बक। वैसे तो हाथन में न लेत हैं नदी के गाड़ू के, लेकिन अब का करी, गर्ज परा ताटे त गदहुक मामा कहै के पड़े। हाँ भैया हन, हमें नानी कही, के कहे दादी कहे, केनसी नानी कहवाउब हम। चली अपने बिटिया के दे दे, माँ बिटिया खुश होइ जाए, बेचारी के लड़किया मरि गवा। पतोहिया कहि देबे तोहार खतम होइ गवा, जाए उहीं झेलई। कहि देब सीढ़ी उड़ी कूदत रहू अउर चाउमीन खात रहू, न टाइम बच गया होए, फांसी लगा के तोहार लड़के पेटे मर गया होए। हे बिटिया, हला ला, नाराज जिन होवा। अरे वाह रे मम्मी, तोहरे के नाय मम्मी सबके दे, इतनी अच्छी हो तू, तोहरे रात में कोनो टेंशन लेके जरूरत ही ना, लिया वाला। तब का ना। अरे मेरा लल्ला, आज दूध से तोरे होए, अपन दूध पियाऊ। आज से मेरा बच्चा ये। हमरे ससुरे फोन लगे, मम्मी सबके बताई दे, पूरा गांव भर मिठाई बंटवाई दे, कह दे। तोरे ससुरे में चलते समधिन उमधिन के लगाई कह देबै, समधिन पा लागी बेटवा भा, बधाव उधाव लइके आवा ना। अबहीं नान के चुम्मा उम्मा जिन ला, बैक्टीरिया चला जाए बेटा। जाई ओनहु कह दे, तोहार लड़के मरी गया। हाँ मम्मी जो। अरे माँ बिटिया, गॉड ब्लेस you बेटा। माँ मम्मी बहुत अच्छी है, बताओ हमरे लिए का का करे सब। भतार की गाड़ो बियाई गइन तब सोवत अहिन हैं। पतोहू। हाँ अम्मा। ए, पतोहू उठा, अब चला घरे चल जाए। ए अम्मा, हमार लड़कवा कहाँ बा? लड़कवा तो तोहार मर गई पेटवई में। ई का कहत हऊ अम्मा? हाँ पतोहू, सही कहत है। तोहार लड़के तोरे पेटई में मर गया। तोही कहत रहे ना, अड़ोसी पड़ोसी खाते कुछ जिन खा, तो तू चटाकी करत रह, उहे पड़ोसनिया कुछ चटाए होए। अब जिन रोवा बेटा, होई जात है। अब इनका बुजरऊ के का पता बा कि इनकर बेटवा माँ बिटिया खेलावता। पतोहू जिन रोवा, जाए दे, देखा भगवान के घरे देर बा अंधेर नाई, आज नाई त काल तोहे फिर होई जाए, है कि नाई? तोहरे ननद के बेटवा भा। हाँ, अम्मा। हाँ। जल्दी आवत बच्ची के खिलाई ली। नाही, अब हमरे बिटिया के लड़के पड़ के तोहे छुए देबै क्या? उहो मर जाए तब। आई है उहे। अब रोवा गावा जिन, चला घरे, उतरा। रोए गाए ना काम चले। दरे दरे जाए जे जिभ चटाकी करू तो का होए? बढ़िया ही है, नहीं ते। अब आई है ना बुलुक्की चुआवई। चला जना हमार बिटिया खुश बाटई बस। ई कारणवा बिना केतना कुल कइन आए, छते पानी गिराए देहे, जहर माहुर दे देहे, इतना पपिस्ता खियाइन आए ठेला ठेला, तब एक लड़किया नाई मरा। एक जनी राँड़ कटहर खात रहीन, कटहर खाई खाई बिढ़ाई लिहीन। ई का करत हउआ? रोवत रहन, सोची खेलाई ले। रोवे चाहे गावे, तू काहे छुअत हमरे लड़किया के? अपन तो पैदा होए से पहले न खाए ले गयो, महाभक्षिन भैरव राक्षस। खाए कुछ पाएन ना रे, अपने लड़किया चबाई ले गइन। आज के बाद छू जिन हमरे लड़किया के, बताइन देत हई। अल्ले मेरा बच्चा। अरे बिटिया, का भा, केथा बिन तू सब महाभारत फाने हऊ? देखत हऊ अम्मी, हमरे लड़के काहे रहीन खाई? मायने काहे हमरे लड़के से दूर ही रही है, बताई देता ही। अपन तो पैदा होए से पहले भक्ष ले गई। का रे पतोहिया, आई रहे हमरे नाती के ढोड़ा चापई? नहीं अम्मा, रोत रहन से खेला। शांत रह, के कहे तोहे खिलावे बीने? जब खिलावे ले भगवान नाई बनाए हन त का खिलावत हऊ? हमरे बिटिया के दई दे हन त तोहरे बर्दाश्त नाई होता का? तोहरे आँती में जलन होता? एकर त मर गई बिटियवा। देखा नाई जात हमार सबके खुशी अब एनसी ने। उ रोवे चाहे गावे चाहे मर जाए, तू छुए वाली के हो तू? आपन त खाई ले गया उ। उहू खाबू का? दे दे रे, चबाई ना आवे ये। पिचासिन त हबे की ही। हट के चली जी ऐसे। कोत्ती कतऊ का। एनसे दूरे रखू मम्मी, देखे रहू। कहत ही ना, बहुत बचाए उचाए के रखू बिटिया। हमरे तोहरे अंदर ई बात बा कि ई लड़किया ओकर है। हाँ मम्मी, यो बात सही और पड़ोसनिया के तो मुँह सोचिन देखाऊ, एक तो पूरा मुँह मैच करत ओकरे पे। कबहूँ देखू ले कहि दे त एकरे मने में होइ जाए ना। अबे तो खुदे सदमे में बा कि लड़के तोहार है। सोचत ही बिटिया ना छट्ठी बिताई के बरही कहि दे, झट से बिदा कहि दे। हाँ मम्मी, हम अपने घरे चले जब सही रहे, नहीं तो यहाँ सब खाए ले जाइए। और रोवत आटे, तोहे ध्यान दे चाहत, तू लुकलुकात हू लड़के पैदा कइके। मम्मी चली गए रहे पानी पिए। देखा बेटी, ये जेकरे कोखी से होत है ना, ओकरे अंदर माया रहत है। तोहरे कोखी से भा नाई, तोहरे अंदर दया माया लड़के के लइके बा नाई। उ देखा, रज के रोए से कैसे छटपटात की दौड़ी आई है, काहे कि ओकर औलाद है। और छूते ही रही तब से चुप होई है। हाँ मम्मी, ते सही कहत है। हाँ, अब ध्यान देहू रची, जाने न पावे, न देखे पावे। ठीक बा मम्मी। और ओका ना हम सोचत ही कह देई, वो हॉस्पिटल में दोबारा ना जाए। हाँ, डॉक्टरवा बताई पता देता। चल जाए। वही तो ना मैं चिंता ओकर धरे जा बा। मना कह दे तू। नहीं तो कहीं ये सब मना का कह देबू, खुदे दोगला रहा। कहा ताटे कि बिटिया, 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 बिटिया करे हऊ। जानता हूँ डॉक्टर फाक्टर केहू के होत हन? उन्हें नदियाड़ू के यहाँ तक कहे, पैसा ले ले, गिरवाई दे। अच्छा बे बिटिया गिरवाए नाई, नहीं तू हऊ मर जाती, हऊ मर जाता ही। हाँ, हमार बिटिया आज ऐसे ही रह जाता है, बाजिन के बजिन है कि नाई। जाए दे, समधिन के बताए है, खूब खुश हइन, कहत हइन, "डीजे बाजा लेके अउबा।" हम कही, "आवा, आवा।" हाँ। जब देखी गोर के बा, खुश हो जइही। खिलावा, खूब ध्यान दे। बा मम्मी, लेकिन जे दूध पिया। हाँ मम्मी, जाते। हाँ, दूधवा निकलते ही होए, दूधवा धरात पी गई। हाँ। लेके जाई? हाँ, ले जा कमरा में। इनका सब खइया से ना दूर रखबई। बड़की आइन दौड़ी रहथिन हमेशा गदेला, गदेला, गदेला बिना। चली सबके कहि देई सोहर गावे के, गावत जाई, जुग जुग जिया सुलाला नावा भावाना। सुने है भाभी तोहरे लड़किया भवा है। हाँ, कजनी कहाँ से छक्का पता चल जात है कि लड़किया भवा। हम तोहका छक्का देखात हई हो। ताली पीटत की तो ऐसे ही आवत हूँ। तो हमरे सखी के लड़किया हम ताली न पीटब का, डांस करत की आई क्या? हाँ, तो कर तू काहे ना कहा तोरे सखी के लड़किया ही भवा, उनकर लड़किया तो पेटवा में मर के खाई ले गऊ। कैसे? हम का करे खाए, तू इन खाए हो, निरमा उनमा छत गिराए रहो, हमारे फिसल गए, मार कर हियाँ टूट गई। निरमा मिरमा हम का करे गिराई, ओए कपड़ा मपड़ा डालत रहीन है, फरिये ही एस कोम में लगई रहे, चुआ बहा होए, अब का करे तू गई रहू, मैं छटक के गांड तोरी लिहू। हम करे अपने सखी जौन गुलाब जामुन खियावे। अरे बाप रे, उही में तो जहरवई ना आई दिहू, तबई तो पतोहिए के हमरे बिढ़ाइन दिहू, मारी मुरी गवा। जब खाए होता है तब न बिढ़ौते बड़ी आई हऊ है। चला कौनो बात नहीं, पतोहिए के मरी गे चाहे जवन होई गवा, हमरे बिटिया के त बेटवा भवा। तब ऐसे ऐसे करन तोहरे बिटिया के बेटवा भवा है। तो तोहे के था बिन जरवा लागता। जरवा ना लागे। जरवा लागे त जा, निकरा। ऐसा सड़ोसी पड़ोसी आ जात हन। हाँ, नहीं ते। अब हाँ ना, ओका जहीं चढ़ाई ही बढ़ाई ही झूठ है। निकल जाऊ। जैसे छक्कवन हन, बिना नेवता देहे आ जात हन, वैसे ये।